फुआ जब से आए हैं ना, एक थरिया भर भर खात है, इनसे ना सही कही तो हम एकदम उबियाए गए। तो का हम उबियाए ले, तू उबियाउलो तो का हम ना उबियाले? हम तो इतना उबिया देले, हमरे नेकुरे चना चबा देले, इतना ना, नहीं, इतना नहीं, वो हमरे घरे में पूरा जाके हड़िया बुरवा कुल टकटोरना आवत है। हमरे घरे में ओ दिन गइली, हमार नईकी साड़ी देख के कहा थन के, "ए दुल्हन, ये वाली सड़िया हमें दे दे तू।" नईकी साड़ी तो ये हमार रजाई गद्दा बोरिया में बांध के धइ लेले। बतावा, हम जाड़ा पाला में कहाँ हमने दुनो परानी सुत्ता? ए दीदी, ऐसन कौनो उपाय कर तू ने, फुआ जल्दी जल्दी चल जाए। कवन हम उपाय करी, हम उबिया गइले ला। का भल बिट्टी? कैसन तू लोगन हमरे मम्मी का बुराई करत हऊ? ऐसे ना तोहरे मम्मी की बुराई ना करे, लेकिन बिट्टी बुरा मत मानू, तोहार मम्मी जब से आई तब से जना तो ये घरे में एकदम अथुआ मचा देले, भूकंप लिया देले। हंगामा कर दे हैं घरे में एकदम। जैसे लगा था कि हमार मम्मी इतना झगड़ाऊ ने का तो लोगन के हंगामा कर देले, बहुत बड़का विपद पड़ गला का तो लोगन के कपारे। अरे विपद पड़ल ना हलो, अब पड़त है, पड़तो बा, पड़ू गल। तो अपने नैहर ना आइले, तहु लोगन लगत है कि तहु लोगन जालू जे अपने नैहर विपद पड़ जात। हमने अपने नैहर जाइला ना, तो हमने के जौन नमक रोटी मिलेला, खा के चुपचाप मार के खटिया पे बैठल रहिला, भौजाई के हाथ बटाला। तोरे माई के तरह नहीं कि आइली चाप चाप थरिया चबबो करी, घूमबो करी। ए दीदी, ए नहीं तब ले कहाँ हाथ बटवा लेवनी, ए नहु त फिरिए बाटी। हाँ, शादीशुदा हो गई, टिकुला गई, तब ननियौरे आके बैठ के रोटी तोड़त है। जैसे करा था कि ये खाया नहीं, नहीं सिर्फ कैसा ना बहनी ससुर आई थी लड़की ननियौरे बहनियौरे ना जाली, तोर भतार के छड़ुआ छोड़ ले का? काहे कोई अपने ननियौरे ना जाई का? कैसे ननियौरे जेबू का करावा? दुनिया ननियौरे जाला? सब अपने ननियौरे ना घूमेला का? शादी हो जाला तो ननियौरे ना जाला? मतरिया के टट्टर जबान चला लागत है इनके नैहरवा ना कुछ हइये ना बाटे खाली लेके। देखा हमरे नैहरवा मत अच्छा, दुनिया हम अपने ननियौरे आल है। तोहार ना खाती, अपने नानी ना, अपने मम्मा के सुना पहले। ए दे तू लजा जाती। ए माई, मम्मी रे। ऐसे बाबा के सारे बारे भैया के दुआरे भतीजवा के राज बल का चला फुआ पछवारे। मम्मी। का हो सीमा? का भैया? ई बतावा का जौन हम बुआ का बुराई करत हऊ? हाँ? अच्छा ई बतावा काहे ना तोरे बुआ के बुराई करी? तहार बुआ आके यही चार थरिया चपतो हइन, खाइतो हइन, अब तबो का नौटंकी मचौले हइन। ई बतावा आज तक हमार बाबू ना कहलन, हाँ? अपने बहिन के। हाँ। हमार बुआ है, हाँ? तू सबे के कहा वाली हऊ? काहे ना कहियो? हाँ? देखा जो भैया हमहू के कहा था। अगर तोके तकलीफ ज्यादा हो ना बुआ के ना अपने, तो तोही आवा बनावा, खियावा, तोरे बुआ के रोज मीट मछली सुना, अच्छा, एक बात बताई, का हमार तू मेहरारू ना होतू ना, हाँ। तो तोहे इतनी मार मारित, अब बस फुआ के सामने में। फुआ के सामने तो हमार मरवा, फुआ बदे का, फुआ का है तोहार? फुआ बहुत कुछ है। हाँ, मरवा। अरे, चार दिन बदे आइल हैं, तू जौनो तोहे बहुत तकलीफ होत हो। मरबा, बड़ा, जब मरला तो मरला, भूल जाए, नहीं तो घवाऊ दे। का रे भैया? आई गई नी। खाना वाना बना वाना? का रे बहिनी, कैसे बैठ, बैठ बुआ, बैठ। और तबीयत खराब लगत है भैया, एक काम करता भैया, हमें लगत कमजोरी है, चलता हमें एक बाटल खून चढ़वा देता तनकी। पसा के खुनवा दे दा। सही कहती। हमर खुनवा उतरवा दा। नहीं कम पर तो हमर उतरवा दा। चला तोहरा उतरवा हम तो न देबा भैया। हम ना उतरवाइब, हमरा दू ठे लड़का है, आदमी है, कहाँ जाइए? हाँ। एक काम करा, वो का बोल जाना ने, हमके ने थोड़ा दिक्कत होत है, कमजोरी टाइप, और हमके सर सामान ले, हमें अथवा 30,000 रुपया तन दे देता, फुआ है ने। चला दे दे तो हाँ हो। चला। ए, हाँ, न दे तो कैसे 30,000 रुपया काहे देबा उनके? हम ना देबा, देबे। अरे कमात हम है, चिल्ला तू काहे है? काहे तू कमात? हाँ? रे हमार भतीजा हम ना मांगा, तोर काहे फाटे? अरे यहाँ से भाग नहीं, भाग बताइए। सुना पहले, आज हम दे दे, काल हमार फुआ हमें दे दे। बाबा जी के घंटा दे दिया, पकड़ के हिलाया, दे दिया, ऐसा फुआ तो आज। ना है, ऐसा फुआ ना है, बहुत व्यवहारिक है। आज से देवा के नहीं, एक पैसा ना देवा दे, और ना दे, अगर रहत ना रह नहीं जा। सुना पहले। हाँ। ए दीदी, हम ना बनाई खियाई हो। हम ना बनाई ना खियाई। इतना भार पड़ गल, हमार बाप सामराज मर गल, तो हमार कौनो इज्जत है ना है नहीं घरे में। अरे नहीं बुआ, हम तो इज्जत करब ना, हम इज्जत करब। इतना मन तोरा बोली ना निकरत या। बोलत है हरामजादी, काहे रे चिल्ला रे? काहे ना चिल्लाई? काहे चिल्ला के? ना, आज के बाद इन्हें भगावे के अगर तोरो खाना पानी बंद हो जाए। पहले चार दिन बाद आइल है, काहे ए दीदी, हम ना बनाई। काहे ना बनाई? फुआ भागई। चाहत है का तोहू के? खाए बदे चाहत है? चल, ए, चल खाना बना, चल। यहाँ से भागा नहीं, भाल बताई खाना खाई। अब ये देख, चल आज भाग जे। देख, हमार बाप ना काले से ऐसे चल ले बहिनी, चल, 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 चल। जा भैया, रिश्ता खत्म अब। अरे नहीं बुआ, आओ, आओ, ए। ढेर बुआ, बुआ कइले है। अरे यार, सुनबू? का सुना, बतावा। सुना पहले। हाँ, बोला। चार दिन बदे फुआ आइल है, तो चार दिन तो इज्जत पानी ना कर सकतू, हाँ? ये एक दिन के मेहमानी, दूसरे दिन के बीमारी, जब ये आवरी तब गठरी बांधे के कोशिश करनी। बताओ, तोहर रजइया गद्दा कुल बाल नहीं करत, एक सुधवा का का करबू, हेरखा, उनकर उहे लालच है ये हो। तब वो तो फुआ वाली कराला। ई ना, अब उनके समनवा का कही? कुछ नहीं। का कही, बतावा। हम बढ़िया कइली ना। बढ़िया त कइलू ह तू। बढ़िया कही। हाँ, बढ़िया कही, हमरे ओर से, हमरे ओर से है ना? अरे तो और का, अब तोहरे ओर से ना रहब तो का फुआ के फुआ हमार काम देइहैं? अगर हमरे ओर से ना रहबा तो रतिया के समय खटिवा को चनवा बांध के निहुरा निहुरा के मारब तब समझ में तोके आ जाई। कौनो ए भैया, ए, हाँ? रिश्तवा खत्म, गोड़वा फैला, ऐसा फैला, सीधे फैला, सीधा गोड़वा यही फैला, ई वाला फैला, ऐसे सीधे, ई वाला। दे मोबाइल देवे के वादा कैले रहले, मोबाइलिया हाँ, दे। ले। अरे अपने बाबू से कैसे बतियाई? चला, दूसर नया मोबाइल ले ले। जब देखा तब ई आवन ना, ले वही बिना आवन। तोरे ऊपर कपड़ा वो उतरवा के लेके चल जाएंगे। ऐसा कर ना, उठा यहाँ से भागा। ए, आज के बाद मेरे फुआ के ना जाए, खिचड़ी उचड़ी कुछ ना जाए। अरे, अब एकदम ना, छोड़ दे। ना? नहीं, हाँ, अगर भूल जाए कि हमरे फुआ आई। ठीक है, बहिन नहीं तो फुआ नहीं। ठीक है, जा पकड़ी चिल्ला था लसहर के आवा, ठीक है? अच्छा, लसहर के आवा। हाँ, ठीक है, जा। देख लो, हमार आदमी हमरे से देखे, मोबाइलिया जाए दे, ओकर मालूम है, स्क्रीन फिस्क्रीन कुल चल गल है, मोबाइल खराब रहे, ओकर मरवा में मालूम, वही अपने मुँह अपने के देखत रहे। चला, जाए, जाए। गइल तब।